बच्चों गिरी बाटल जानता है, तहाँ तोहरे पर लाठी गिरी। तू पकड़ता है? ई, ई। इस मारे डंडवा से मारा, डंडवा से। फिर गिरी भाग जाए। गिरे नहीं पाऊ कहा तही। देता नहीं लाठिया, पकड़, पकड़, पकड़। लाठी। मार, मार ठीक से। देवरानिया, ए देवरानिया, पता न का करत बा, भाई कहे कि चली गइन घूमई। का हुआ है? जात ही हम घूमई, जानू। हाँ, जातो ना, हम का करी? अरे का कर, चिल्लाई के बोला तो धीरे से बोला करे, जानू। तो का घुमाइन तो बा, और का करबो? गली गली खाली घूमबो करेठ माई। हमें करेठा ओरेठा जिन बनाउक, जानू कि ना? जात रही घूम टहर के आउब, जितना काम बाटे कुल कइ लूहू। हाँ, हम केहू नौकर ना लागे, हम काम वाम ना करब, समझो? जा अपन घूम का अपन करो। ए छोट बार देवरानी, हम नहाना है, कपड़ा उमार धोइ दू, जानू। अपने गोड़े हाथे जाबो कि हमरे गोड़े हाथे घूमे? अरे नाही, हम अपने गोड़वा से जाबे, जाना तो हुआ जाता ही है, 2-4 घंटा में आउब। हाँ, काहे हमका बुलाया तो हमसे पूछ जा तू का? अबे घर वाला पूछी कहाँ गए, तोके बताए ही ना तो बताए दू गई बाटन घूमई। हाँ, तो हम ना बताउब, जा अपन घूम का अपन बताए दू। चला ठीक बा। हम जात हई, बर्तन उर्तन ना धो। बर्तन धो लू, नाक धरे कपड़ा धो दू, छोटवार हऊ है। छोटवार हऊ, जा अपन धो घूम का, जात हई, हमसे बात जिन करा। आई इनका देख चुटकाई लेस, बीछी भर कहीं नहीं। बाबू हो। का? जानता है हम जाते रहे घूमे। कहाँ? जाते खेत देखे, खेत। तो खेत देखे जाते, इसका जाते खेते में गुतात करते घूमे? हाँ, मतलब, वैसे जब खेतवा देखा, वैसे घूम टहर ले भाई। अरे, तो कितना देर घूमबा टहरबा? खेतवा ढेर का ना है ने। जात है तो ओका बताई दे, हम कहे बताई दे, नहीं तो भाई हेरबा कहाँ गए, कहाँ नहीं। हमसे बताई गया था? हाँ। और घर में केहू ना रहा बतावे वाला? मालिक तू हो, कैसी बताई? अपने मेहरा बताया है? ओ मालकिन हइन बड़ी, उनका जवन है इतना छूट देत बाटा है। अब आए जब लौट के वो डांटे उटे न, हमसे ही नहीं कहा। काव डांटी है यो, हम उनका खुद, हम ज्यादा रंगदारी करी है ने, हाँ। हम खेद देब यहाँ से। हाँ, आजकल के मेहरारू ना बड़ी दहपट्टी होत हिन। दहपट्टी हमसे ना चले, हम बताई बात सफा, इतना बहिने से मेहरारू पूछ के जाए, जाते खेत देखा ही, जाते ही बाजारे जाते ही, हियाँ जाते ही, हुआँ जाए, उनका आदेश ले, वो हमार मेहरारू, हम उनका मेहरारू वही है। नाय, मेहरारू उनका मनसेधू तो है। तब हम वो गुलामी वाला काम ना है अपने अंदर। ऐसे बिना पूछे हो के तब घूमे ले आगे तब। काहे घूमिए? काहे तू घूमत है? अरे, हम मनसेधू चाहे जहाँ घूमी, मेहरारू की ना हो धर्म है, जहाँ मन हो तहाँ घूमी। अब मेहरारू गोड़ ना इनका, टहर नहीं आ सकतीन। अरे, तो आई है नहीं है, लाज लिहाज रही है, मतलब ससुरे में बाटी नहीं हुआ, कुछ इज्जत सम्मान होता है, कैसे घूमी है? अब जमाना गा। हैं? हाँ, अगर तू ना लाज लिहाज करबा तो उन करही। नहीं, हम जात बाटी है, कुछ ना बोली, ठीक बा? ठीक बा, जा घूमा। हाँ। जा खूब घूमा अपने मन के। कमाए धमाए के ना, लड़किया बच्चा का खाए का चिंता ना, घूमत हन गाँव गाँव, घूमा पता लागे बाद में। अबे तक आए नाई, बोलाए रहे ही केरक लगे, हम कहे चला आया, लेकिन 10 मिनट होइ गए, अबे तक आए नाई। पता ना का करत है ना घरे, हमका कहे रहन कि यही केरक लगे, वही पिछवारे मिलू। पता नाई। का हो, आई गई हो? इतना देर से हम वेट करते ही तो ओकर अच्छू पता बा है? अरे बाबू रोकाए लेहे रहे नहीं, हम उनका बहकाए दे, हम कहे जाते खेत रखावे, वो समझे नहीं पाए कौन खेत रखावत बाटी है। खेत रखावत है, पता न कौन खेत रखावत है, हम कब से लखत है, हमका 10 मिनट होई गए लखत लखत। अरे ठीक बाटे रानी, तू जौन आई है मतलब वो जिन करा। देख ले एक बात कही। हाँ। अब ऐसे चोरी चुपके से मिले से ना, ना ठीक बाटे। तब? अपने मेहरारू के ना, ओका मार दे ना, छोड़ दे। उनका मार खेद दे? हाँ, और का? सही कहा था, उनका ना आजे हम मार खेद देबे, चली जाही नैहरे, और उनसे हम कह देबे, "तोसे अब हम बियाह ही नहीं करब, मतलब हम तोका रखबे ही नहीं करब।" हाँ, हाँ, और का, चोरी चुपके से कई दिन से काम चले। हाँ, तब जानता हूँ तू, हम और तू ना शादी कर लेवे जा, तब तू रहबो घरे में। हाँ, हाँ, और का, तब वो तो एकदम, एकदम करिए के बाटे ही है, और एकदम जान लो, हमरे को देखी थे ना, हमरे उल्टी आवे लागत है। तब का बियाह कैली है? बाबू, बाबू, हम कहे, "बाबू, हम जाब लड़की देखे।" कहे, "ससुर लड़की देखबा? हम साहब बिना लड़की देखे बियाह कैले, तू जाबा लड़की देखे, नया नया फैशन बघारे है।" अन्हा झकुआ कराए देहेन, और ओकरे बाद जब गए वहाँ शादी होत बाटे, तो मुँह ढाके ही ने कहाँ हूँ देखा चेहरा। और जयमाल सिस्टम रहा नाई, ना देखा जाता ही। सीधा दूरक चार लगा, ओकरे बाद बियाह होए लग। मुँह एको ना खोलबे नहीं, कहीं कोहबरे में हम कहे खोल दे, कोहबरे में नाई खोले रही नहीं। चला ठीक जाना, तोहरे लड़के बच्चा नाई है, ना दिक्कत रहा, लड़के बच्चा नाई है, ओका खेद दे बस। हाँ, तब जानत हू, आइन घरे, जब सुहाग रात के मतलब समय आए, जब मुँह उनका देखत ही है, तो मुँह एकदम, अरे, हम तो तुम्हें बेहोश होइ गए रहे हैं। हाँ, ये काटू नाई कि ना, तोहसे प्यार करी थे, अगर तू सुहाग रात की बात करबे ना, तब तो हमार मूड गरम होइ जाए। नहीं, मतलब बतावत है, तब वो ना, हम उनसे ना, हमका नहीं, मतलब हम ना उनसे बोलबे नहीं करी। हाँ। हम हमेशा जाने झगड़ा चलत है। झगड़ा चलत तब ठीक बाटे, झगड़ा उगड़ा वाली बात बताओ कर चले, हाँ, लेकिन बहुत, बहुत दुष्ट ही नहीं है, जान ला, मतलब इतना बेकार है ना। चला ठीक जानत हू, देखा, अब हम जात बाटी है, उनका मार खेद देबे, तब तोहका लियाई का घरे ना। हाँ, हाँ, तब हमका रानी बना के रखा ना। हाँ, हाँ, चला ठीक बा, जा, जा, नहीं तो देख ले, वहाँ तो कुटाई होइ जाए। चला ठीक बाटे, हम चली जात ही। ला पिए, हमेशा चोकरत रहत हूँ, जब देखा तब चोई चोई खाना मांगी ही, पानी मांगी ही। पी भाऊ? ए! का हुआ है? तू जा नैहरे। का करे? का करे नाहीं, नैहरे जा, ठीक बा? काहे के? तहार जरूरत यहाँ नाहीं बाटे है, हम तहार शकल ना देखे चाहित, बस ये जान ला, हम तहार शकल बिल्कुल ना देखे चाहित। इतना दिन हमार शकल देखा, और आज कहा था हम तोहार शकल नाहीं देखे चाहित, का बतिया है बतउबा? तोहरे ओरी हम लखित ना है, शकल ना देखत है तहार हम, बड़ी निक नाहीं बाटू है। अरे बिने देखे इतना दिन रहले है। हाँ, का बतिया का हुआ है, हम अब दूसर बियाह करब। दूसर बियाह करबा? और का, तू जा, तहार काम नाहीं है। ये कैसे बोलत हा? कैसे ना, जैसे बोलता है, मुँह से बोलता है, तू जा यहाँ से, हम दूसर बियाह करब बस। हमरे साथे धोखा करता है तू? धोखा ना है, कुछ नहीं, सही कहता है। ए, का हुआ बाबू? के दूसर बियाह करबे, ई का हुआ? बाबू, हम इनके साथे ना रहब, तू हमें फंसाए दिया है। मुँह इनका, हम कहे जाब दुल्हन देखे, कहा नाही, जमाना ना आई है। हाँ ससुराऊ, हमरे सब पूरे खानदान जितना बियाह भा, लड़की देखे केहू ना आई गए है। केहू ना आई गया, जमाना लद गया। हाँ। फंसाए दिया है। का फंसाए दिए? इतना निक हम गोर रहे हैं, इनसे बियाह करा दिए, कल ये कहीं नहीं। हाँ, भुज नकोला ना आई है, गोर कहा। ना, हम नहीं कही है, बहुत नहीं कहा कि। देखा बाबू, हमरे बारे में ऐसे उल्टा सीधा बोला था, पहले ना याद होता। यार, करिए पैदा की है हम, मैं? तोहर गलती है, काहे करिए पैदा की है? जब पूरा खानदान करिए बद का करी, चली अंतई भेज दे मेहरारू गोर पैदा करे बदे। पैदा करे बदे आई है। हाँ। कुछ भी होए, हमारे दोस्त इतना न हमसे करिए करिए दोस्त हैं, गोर गोर लड़की पाए हैं, एकदम चमकत हैं। उन्हन ताना मारत हैं, कहत हैं, "यार, तू तो यार, तोहार मेहरारू पूजा करिए बा है।" उन्ने कमात धमात हैं, तब गोर गोर पाए, तू का करता है, घूमत है गली गली। घूमत है, ओसे क्या, तब वो गोर मेहरारू आई। जैसे तू हमका छोड़ता ना, वो आए तोहका छोड़ दे, चली जाए बाबू, चार दिन में। कह ले, हम दूसरा बियाह कर, बस, इनका का जाए, नैहरे जाए। पता न कौने माइक लिया, क्या बता है ना। जाना? जाना का, ऐसे छोड़ गया था? और कैसे छोड़ जाते? ओकर खातिर का पूजा करावे पड़े? हम ना, हम और रहबै। बहुत निक रहे ना, चार लात मारे पिछवा सही होइ जाबा। चार लात मारे। हाँ, बहुत निक जो रहत, बड़ा नखड़ा करत है, जनता ना है हम जहाँ जाए तहाँ हमार बेइज्जती होत है। एकदम करिए करिए लड़के हमसे जवन एकदम दुगना करिए हैं ना, जवन एकदम वेस्ट इंडीज के ना लड़कियाँ हैं, उन्ना एकदम सुंदर गोर लड़की एकदम पानी एकदम चमकत हैं पानी के नाई। उन्ने अच्छा पैसा कमाता है पानी के नाई। तू घूमत है गली गली, तोका यही मिल गई बहुत बा। के पूछे तो? तू अतकुआ किया शादी, अतकुआ किया ना तो हमसे, हमें सुंदर लड़की मिलत, तू अतकुआ ना है। केहू मिले देखा, तोका? सुना बाबू, ये कमात ना है, धमात ना है, गली गली घूमत है, तब हम कुछ ना बोलत। वो आए ना, वो इनका खर्चा खर्चा मांगे। कुछ ना, चाहे जौन होए, हम ना रहबे इनके साथ, इनका का चली जाए अपने नैहरे बस। हम ना जाबे। जा, कैसे ना जाबो? मार के जाबो भाई, मारे लागब तब जाबो। देख ले बाबू। ई बहुत रद्दी बिया। तो ऐसे बेटवा पैदा की ना रद्दी। ई केतौ केहू के चक्कर में फंसब लागत तबई। फंसत हबे की ही है। हम उनसे बियाह करब, वो नहीं कहन गोर रहिन। उनसे, अगर उनसे गोर केहू के पाई जाए, तो छोड़ देबे। हाँ, अब छोड़ देबे करब, और गोर मिली, और छोड़ देबे। हाँ। अंग्रेज उंग्रेज मिली, सब छोड़ देबे, सब अंग्रेज छोड़ चला देबे। जा, अमेरिका चला जा। पता न कौने सकलिए पेन करे ना, कुकुरियन लोभत ही हैं। चाहे अंग्रेज शादी करा, चाहे वेस्ट इंडीज शादी करा, चाहे जैसी करा, तू लइके वहीं रहा जहाँ शादी की है। कैसे वहीं रहा? अब घर के थे बनवाया, का होए, कुल सड़त बाटई है। सड़त तू। हाँ, नहीं बतावत है, हम रहब, हमार लड़के बच्चे रही हैं, बतावत है, इसे हम छोड़ देब घर दुआर। जब तू हमरे कहे में ना रहबा, जौन हम करब ओकर ना मनबा, जा जहाँ मन कहे रहा, वहीं अपन खूब सुंदर सुंदर चार छह मेहरारू ले वहीं रहा। कुछ नहीं बाबू, हम इहे जानी थे, इनका कदी यहीं लगते चली जाए, हम इनका शकल बिल्कुल ना देखे चाहत है। हम आओ तहार कुकुरऊ ना देखे चाहत जा, है। भाग यहीं से, हट। हाँ। हट जा। रुको, पुलिस हम लियाई के आउब, चला। लेके आओ, चाहे आर्मी लियाई के आओ, हम डरात नाहीं बाटी है, चाहे कमांडो लियाई के आओ। हाँ, लियाई के तउबे करब हम। पुलिस आए ना, लाल कइ दिए, जान ली है। का लाल कइ देंगे? जौन सही, हम बताए देब, सोझे ही करिए, छोड़ दे। हाँ, तो भैंसी वैसे करिए हो, तो कुल भैंस भगाए अपने दुआरे से, जानी हम। देख, कितना करिए भैंस बा तो। हाँ, और का? भैंस हो तो भैंसो करिए रहत हैं। तो भगाए दूँ ना करिए, बताओ। तो करिए तो जोड़ी सही बे, करिए, करिए दोनों रहत हैं। तो अब देखा, दुधवा जोर जोर देत है। तो दुधवा दे, दुधवा से नाहीं मतलब बाटे है। वैसे हाँ। करिए भले मेहरारू, ओकर गुण अच्छा होए के चाही। गुण नाहीं, कुछ नाहीं अच्छा बाटे, गुण गोबर एकदम ही। पहले अपन सहूर देखा कुकुरऊ। तो जा रे, भागा ही सट गया। आई देख ले बाबू, हमका मारे दिरवा ताई नहीं, मारे का बाल्टी के मुंह यूं दाई दे। बाबू कह दे का चला जाए, कह दे जाए, हम इनका शकल ना देखे चाहते, तू समझावा। हाँ, समझावई, का समझावई, हम जात आवे की। बाद में जब लात खाबा के तब ना, तब समझ। देवरान जी, हमार कपड़वा धोउ कि नाहीं, नहाई धरे रहे? नाहीं, नाहीं धोए, आज जाऊ कुकुराई तो। हमका कुकुर उकुर बनाऊ जिन, जानू कि नाहीं? हम न बनाब त का तहर आरती उतारब, आई जाइन कुकुराई के। जा, हमका बदे खाना ले आओ, खाई, पानी ले आओ नलका पर से। हाँ, जा त आपन ले, आपन बनाई खाई ले, रोज घूमे जात ही। अरे नटेला, ज्यादा जिन बोला, नाहीं त ना तोका हम खूंटी बनाई देब, जानू। जौन बीते भर के ज्यादा जुबान लड़ावत हमसे। हाँ, लड़ाम ना कुकुरिया। ई बीते भर के जितना भी उतना बीछी टोपकत रहत है। काली माई, कलोट माई, करियन माई। इतना करियो नाहीं है जानू। हाँ, इतना करिए ना है, तब जाए घूमत हूँ गली गली। उ धुपवा में जाए थे ना, तब यही नाते करिए हो जाए थे। करिए हो जाए, काम वाम तो बाना, खाली लुक लुक आए बे। झाड़ू वाड़ू फट से बाहर के अबई, अरे मोरे राम, अबई तक हमार कपड़वा नाहीं धोए बे, ओके कब धोबी रे? नहीं ना धोब, जा अपन धोल कुकुरिया। मनाई ना, ना धोए दो जानू, ना तो कन मार खेद देबई। आइए ना हमसे जबान लड़ा, जा अपन धोए ले, हम ना धो। का रे, हम बड़ी है तई यही रे? हम बड़ी यही। हमार सास बने कोशिश जिन केहू ना, नाहीं त मुँह से ना भरता कइ देबई। हम धोबे ना करब, जा अपन धोए ले। हाँ, धोवा, सात फेर गरज के धोवे के। कहे का हम ना धोब, जा अपन धोए ले। रुक जा, आवे दे, तब तोका हम बताई थे बूढ़ो के। हमसे बकवास जिन करा, जा अपन काम करा। हाँ, काम ना अब करा तानी, सुबेरे से बैठी रहन घरे में, अबे तक दुआर मुहाना ये झाड़ू देखो तो मुँह में डाल देब। झाड़ू ये डाल, तू देखा नटोला। आयन बात ज्यादा बोलता है ना, आँखी निकाल ले, बहुत ज्यादा देखत हूँ। हमार आँख ओख जिन निकाल, हमार जा कपड़ा धोवा जा, जा हमार कपड़ा धो जा। कहाँ धोई हम, कहाँ? जा धो, जा धो, माने कि नहीं, बहुत लड़त हिन। हाँ, यही नहीं। हे भैया। का बा बहिनी? का बा बहिनी करत हा? तोहार जीजा जवन बाटे ना, पगलेटू, हमें खेद देन मार के। किधर भी तोका मार खेद देन, का करे तू? कहा था ना, अब तू निक नाहीं लागत हो, तू करिया हो, हम दूसर बियाह करब, तू ये चली जा। अरे करिया हन, मनई नाहीं हन का? हमें जानवर लागत हन, तबे तो मार खेद देन हमका। अरे कितने वो गोर हैं ससुर नातिन जो तो खेद देन मार, करिया निहारत हन। हमका करिया बनाई दिहन, कहतन कलूटी चली जइहें से हमारे घरे से। पगलाए उगलाए के बा का जीजुआ? पता न का उनकर दिमाग में गूंजत रहत ने, पता न कहाँ नाचत रहत उनकर दिमाग में, उनकर समझाई में नहीं आवत कुछ। कौनो चक्कर उक्कर त ना चलत भैया? पता न चक्कर चलत कि नहीं चलता है। पता न कितनी मिली चोकर चक्कर चलत बा। अरे ससुर नाती पता न का दिमाग भा बेंकर ना, गोबर गोहरा बाटे एकदम। तो मारे और सुनाए तो का? मारे ना कहा, इहाँ चली जा, ना तो मारी डारब जरिए से। हम डर के नाते चली आवत ही, वैसे पैदल रही। अरे ओकर बापू कुछ नहीं बोले तो ओका का? बाबू बोलत रहे, लेकिन का करें, बेबस हैं बुढ़ापा मनई। तोका कहत रहे राजू, पहले आज देखता अगला सारे, हमका देखाइन सार छिनरा लागत रहा उ। अरे हम जब देखे उनका बाबू आ रहे, देखे हमका चला घर दुआर बढ़िया बाटे, कहीं उठता है, अब का बताई? तो देखत आ दीदी के मार मार खेदत बाटे। जान त बहिनी, तू जा घरे में, हम फिर ओकर देखी थे, हम ओकर समझी थे ओकर बात। अरे अपने बाप के बात नाहीं सुनत है ना, तो गाँव तोहार से सुनी, हमें लागत कुछ न हो पाए। हाँ, तू जा घरे में, ओका हम निपटत है उनसे, हैं? हाँ, जात है। हाँ, जा। ननका? हाँ। हाँ, चल तो बताई। आवा, चला। एक तो खाई खाई ना, लड़के बच्चे कुल इहाँ छितराए देत गिलास दारे दारे। इहाँ का करत हो? हम तो डेराइ गए, हम कहे के आइ गए पीछे से। केहू बा नाई घर तोहरे? नाई, केहू नाई बाटे, बूढ़ा बूढ़ा गएन हुआँ गाँव घूमे और देवरनिया बा घरा में। जानता हूँ? हाँ। हम ना उनका ना भेज देही, हम कहे अब तोहरे साथे ना रहबै, अब जवन है हम दूसर बियाह करब, एकदम साफ साफ बताइ दे और गए नैहरे। अब जान तो कौनो टेंशन बा नाई, अब सबेरे चल के मंदिर में ना बियाह कर लेवा जाए। अगर उ फेर आ गई त? हम बोल दे, हम बाबू से बोल दे साफ, हम कहे तू आज के बाद आओ जिन, तोहार जरूरत नाई बाटे, हम दूसर मेहरारू लाब। कहा तो है वो भाग जाए तब, अच्छा तू भाग जाबू? नहीं, हम तोसे प्यार करी थे, हम का करे भाग जाबे? देखा, हमें भरोसा रहा तोहरे ऊपर, तू ना भागबू, और गए नैहरे जानता हूँ, अब टेंशन खत्म बाटे है। अब जितना जल्दी हो सके बियाह कर लेबे भियान, ओकरे बाद आवा रहा तू राजपाट करा हमरे घरे। हमका खेदबत ना? हम तोहका का करे खेदब? तू तो करियर है नहीं, बिना हमका छोड़ दे, तू गोर हो, तोहरे साथे ना हम ना 7 तिरिक 21 जन्म जियब। चला ठीक बाटे, बहुत बढ़िया। हाँ। नाहीं तू हमसे प्यार करत, हमका पता चल गई, बताई कैसे? हाँ। तू बाबू से खुल के बताई दिहे कि हम प्यार वार करी थे। बाबू से बताई दे, उन्हों हम कहे जा, तू तोहार काम नाहीं नहाई है। तब चला, भियान निक दिन है, भियान चला बियाह कइले। हाँ, ठीक, वही मंदिर में मिलू ना, वही मंदिर में पाऊ, और जो ना बियाह शादी कर लू, हम पंडित उंडित वहीं सब काम हो जाए, और जो तो हम निकल रहा, केहू जानी न पाई है, तो हम मनसेधू दुबई बाटे, उनका पता ही नहीं चले। हाँ, सही कहत है, एक हमार देवरान बाटू, खुदे देख जा रहा, हम भाग जात है, खुदे। तोहरे लगे रहब, सुखी रहब। ठीक, हम जाते तब, हाँ? हाँ, जा, हम सुबेरे ही आउब। हाँ, सबेरे आ जाओ, जानता हूँ, 9 बजे आ जाओ। एकदम। हाँ, 9 बजे मंदिर गेट जैसे खुले ना, वही गेट के लगे खड़ा रहब हम। हाँ, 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 ठीक बा। हाँ, जा जल्दी से। हाँ। हाँ भैया, नहाए जाब हम, नहाए धोए। Bye bye. चल त इनकर लगे फोन लगाओ, कैसे कैसे इनका बहकाए, कैसे कैसे ना इनका बुलाओ भैया जरूर हम, चाहो जितना कुछ भी हो जाए। देखित कहाँ के कहाँ छुपाए के भागत नहीं है। ए, बहुत लालची हुए हैं ना, और एक तो लगावत है फोन आज हम। मजा आज खूब आए इनका, दिखाए चिखाए जौन हमरे बहिनी के ने ससुर दूसर शादी करता है। नहीं सार पगलाए ये बात है। लगाए बताई। घंटी जात है। उठत तऊ। हेलो? हेलो? हाँ। जीजा? हाँ, बोला। कहत ही नमस्ते। तू का करे फोन लगाए बाटा हमरे लगे, जब तोहरे बहन तोहरे लगे चली गई, का करे फोन लगाए है? अरे राजू, तू यार बहनी के यार झंझट छोड़ा यार, काहे तू उनकरे पीछे पड़ा है? पड़ा ना, यही देखा, अब हम तोहरे बहनी के हम फिर वापस ना लेबे, ठीक बा? अब हम छोड़ दे, छोड़ दे, हमरे लगे फोन लगाए, तेल जिन लगावा। तेल ना लगा दो राजू, तू बहनी वाला टेंशन हमें जिंदा जानता है नहीं, हम तोका खुशखबरी बतावे वाले, तू यार हमरे ऊपर गरमाई लेगा तुरंत ही। का बा, दूसर बियाह कर दिए का अपने बहनी के? नहीं यार, ई बात ना हो जानता है, आज हम पार्टी रखे ही। पार्टी? हाँ, मुर्गा के जानता है, मुर्गा के पार्टी रखे एकदम दमदार, जानता करियो मुर्गा वाला है। अरे करियो मुर्गा है, अब आई जा भाई, जवान है, खिया के बहका के फिर विदा कर देबा। तू राजू, हमरे बात विश्वास ना भी जानता है, यहाँ अपन दोनों जने बहुत जमा थे ने। जमा थे तो ठीक, दारू की व्यवस्था बाटे है। देखा खंबा है, वो आईबी वाला नई ब्रांड आईबी अबकी। चला ठीक बाटे, आवत बाटे, लेकिन तोहरे बहिनी से जानता, अब हम रखब ना, हम दूसर बियाह कर ले। हम कहा यार, बहिनी से तोसे कौन मतलब ना, हमसे तू मतलब रखा। चला ठीक बाटे, उ आई ने, करियो मुर्गा वाला आई ने, कौन का जात हो का, के, कड़कनाथ? हाँ, हाँ, कड़कनाथ, कड़कनाथ, वही का है, जानता है, ओकर मुर्गा बहुत मजा आवत, ओकर नसीहत कुल खा जात हो ओकर। चला ठीक बाटे है, ठीक हम आवत बाटे है, जवन है दारू लेके आओ, मुर्गा हम आवत बाटे है, उनका कह दी हमरे आँखी के सामने जिन आई है ने। नहीं, नहीं, वो तो सामने नहीं, ठीक है। चला ठीक, हम आवत है तैयार होइके। हाँ, आवा तो हम कलहार उलहार बना दे, चखना उखना बढ़िया से बना के रखा था, ओकरे बाद आवा पिया जाए फिर बढ़िया से मस्त से एकदम। ठीक, ठीक। हाँ, आवा, रखी तब? रखा। आवे ससुर आज, आज इनका पता चले, मजा सिखाए देब आज, का होत है। ननका? हाँ भैया। ते कबहूँ केहू के मारे ओरे है कि नहीं? कबहूँ नहीं राजू, चीटिंग नहीं मारे ही हम। हाँ, देख हम कैसे मारे, तहूँ देख सीख ले, ठीक है? ठीक बाटे। अगर जे गलती हो हमसे कतनो ना रचो हरी हो, तू सुधारा ओका तुरंत। ठीक बा, ठीक बा। हाँ। सुनते ही मारा फटाक से। हाँ। जय राम जी की। जय राम, जय राम। अरे, केका मारे वाले बात करत हाथ गया है? उहे मुर्गो जानता, बहुत छपटियात रहा, मारा लखवाइए रहे। हाँ, हाँ, ठीक, हम तो कड़कनाथ जानता है, सोची पाई जाए थी ना, कम से कम 10 रोटी खाई थी और इतना भात खाई थी। हाँ। और आईबी दारू एक खंभा में पूरा चाहे फुल। चला ठीक है जानता, अब तो टाइम से पहुँचू गया है और निहुर जे तुरंत मुर्गा बन जाए। मुर्गवा भाग गया ना वाला, अबे नहीं मुर्गा बनाई दे। हाँ जानता, तू मुर्गा तुरंत बना। कैसा मुर्गा बनी यार? राजू, तू करियो मुर्गा है जानता कि नहीं, बना कि नहीं तू? अरे यार, तू तो कहा मुर्गा तोका खियाब के समय मुर्गा बनावता है। अब जब तोका बनाऊ तब खाबा, कैसे खाबा नाहीं तो? अरे यार, गलत काम करता है यार, तोहार जीजा ही है। बना दांगे, जीजा ना पोल तू बना है, अब तो हमरे बहनी छोड़ दे है। छोड़ दे यार, लेकिन तू तो यार हमार दोस्त है ना, दारू पीत साथ है ना। बना दांगे आए। बन दांगे, बन, बन, बन। मुर्गा बना चल। तू रायन मुर्गा खाए, बहनी के हमरे परेशान इतना करन, हाँ, ये बोलाए बहकाए के। आई गए? हाँ, मुर्गा आज खाइए खूब बढ़िया से। का भैया ऊपर लादत है? हाँ। क्या है? ईटा ना मसालवा लादत है, मसाला उसाला भाई। ई का करता भैया इनका? मुर्गा बनवाता है। टेंशन तू जिन ले, तोका परेशान इतना करे ना, हमारे दिल में धक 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 मार जिए करता है, जब से करता है ना ऐसन गलत काम। हाँ भैया, हमका बहुत रोवाए हैं ने। कितना लादत है भैया मेरे ऊपर है? लादत ना है, जानता है, अब जानता है का कहता है? हाँ? अगर ई बोतल गिरे, तहाँ तोहरे ऊपर लाठी गिरी। हे भैया। जानता कि नहीं? हे भैया, हाँ? एक काम करा, है मोटरसाइकिल ये लाद दू ऊपर। रुकी रहा, पारी पर लाद जाए। का धरे है भैया? एकर ऊपर कुछ धरे है का? आई भी खंभा है जानता है, अगर रच्चो गिरी बाटल जानता है, तहाँ तोहरे पर लाठी गिरी। तू पकड़ता है? ई, ई। इस मारा, डंडवा से मारा, डंडवा से। फिर गिरी भाग जाए। गिरे नहीं पाऊ कहा तही। देता नहीं लाठी, पकड़, पकड़, पकड़। लाठी। मार, मार ठीक से। बस कर, बस कर। जहाँ डब्बा के तहाँ गिर जानता भैया। हाँ। जानता, एंकर बाबू लोग जा, तू फोन लगावा। हाँ, रुक जाता। हाँ। तुरंत लगावत ही। लगाओ तू तो हमके बतावत ही। हमें छोड़ दे कहा तही। भले, वैसे तो आर सहुरवाई बाटे। फिर गिराए बा। फिर गिराए बा। मार, मार। फिर गिराए बा। ला, और धर भैया। फिर गिरे भैया, मारा। ऐसे मुंह ना मार दे ससुर, काहे का हमें बहनी परेशान करते हैं? अरे भैया, हम परेशान कहाँ के, हमका छोड़े है ने। छोड़े हाथ, हाँ? ऐसे नहीं रहा, तोहार बाबू ही तबे छोड़त तो का। डब्बा गिर के फिर मारा। रुके, इनका बाबू का तब। तो तोहरे दया नाई लागत बा, हाँ? कवन दया? हमका छोड़े कि तोहरे दया नाई लाग, हाँ? का रे? के सल्लात है तैं? बाबू, देखत हा, हमें कैसे कहे बाटेन है। बहुत सही कहे हैं, कहत रहे तैं लतखोर है, कि तो लतियाई जेबे सुधरबे। बाबू, बहुत वजन में हमार गोड़ो पिराए लाग, नसिए जाम होत बा। नाहीं, तू आ निहुरो रहा ऐसे। जाम होत भले कीन हैं, बहुत निक काम केहेन। हमार गोड़वा फाट गया है। नाही, अब गोरकी मेहरारू देखात होए, देख निचवा देखात बा। बाबू, ये कहेन दारू पिया, मुर्गा खियाओ, जवन हमें फंसाए देहेन, मुर्गा हमें बनाए देहेन। मुर्गा सही केहेन बनाएन। नाही, नाही, तू मुर्गा आई है, करियो मुर्गा खाई है। हाँ बाबू, कहेन करियो मुर्गा खियाओ। करियो मुर्गा ससुर, हमारे बहिनी छोड़ तू गया, गोरकी मेहरारू शादी करे गया है ससुर। मारतू ना तो हो, मारतू ना, अपना मुंह फाट गया देंकर बहे। का बाबू, बाबू बचाई ले हम्मै। देखा, हम कुछ ना जानी, ते सब जवन कहा है, ओका मनबा तबई बचबा, ना हम जाब घरे अब। अच्छा भाई, ये काउ कहा बाटा बतावा। हाँ, रुका, उतार पहले। अरे ना उतारे जिन, इनका बयान कैले। आज अगर पूरा समझा, कैसे फिर मैं निहुरवा देता है, टेंशन तू जिन ला। खड़ा हो। बाबू, करिहइये टेढ़ होई गई बा। टेढ़ होई गई, बहुत सही टेढ़ होई गई। अब बताओ इनका ठीक से, तो अब तू समझाओ तो का इनके साथे रहे के बा। ऐसे करबा त और इहू से बेहतर मार खाबा। बाबू, का करी, जाने से हम कहे ही भियान सबेरे मंदिरे में बोलाए बियाहे खातिर। अच्छा। हाँ। चला, उहू मुर्गा बनबा तू अब। देख ले बाबू। बताउबा इनके साथे रही कि ना रही है? रहबा इनके साथे कि नहीं? अरे ससुर, मुँह बोलवात ना तोहरे। रहब, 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 अच्छा, इनका ना छोड़ब। ना छोड़बा इनका ना? ए, नाहू रही, नाहू रही है। नहीं। नहीं, वो कैसे रहे? अरे अब आज फिर मुर्गा बन जाबा, तू जान ल, हम बाबू, ए फौजा दोनों हाथ से ताली बाजे, एक हाथ से ताली बाजे ससुर। एक हाथ से कहाँ ताली बाजे बाबू, एक हाथ से बजावा। बजाए? हाँ। ए, बाज नहीं आए? देखिया, बजी। भले। अगर ससुर एक मेहरारू रहे ना, एक जने, एक हाथ में मार खा, दूर नहीं, दोनों गलों में मार खाबा। हाँ, भाई, एक दिमाग में खुले। अच्छा बाबू, हम अब बियाह ना करब दूसर, इन्हें नहीं लेके रहब, उनका जाओ नहीं, नहीं आए देब बस। हाँ, जा लिया के जाता है कि नहीं आए मैं बहनी के? ठीक बाबू, चल लिया चल लिया के तब। हाँ, जा। ये समझावत रहे न का, बहनी, तू जा, अगर अबकी कुछ गलती करे ना, हमें तू फोन करो। अबकी मोटरसाइकिल लाद दिए ना भैया, ना ट्रक। अरे, हम अबकी कहना लटकाए दे वहीं इनका हम। हाँ, हाँ। चला, चला बाबू। ये समझावत रहे ना, समझे। आवा। चला बाबू करता।